ओए, ओए, ओए। काम होए चाहे ना होए, नशेड़ी ससुर का ना बुलावे के चाहिए। कई दिन से कहत हन, चाहे देखी जाए नशेड़िया है घरा में कि नहीं ना, कलिया से ओका कहे रहे ने। चलो। हाँ भैया। हाँ भैया। अरे हमार खदिया तुझसे यार कहियो दिन से कही था कि छोड़ देते यार, खदिया यार धरे रहा ना, तो टरकाए ना है। खदिया तो आज छोड़ दिए भैया। लेकिन मैं जाना था एक ठो मैं हुआ। अरे यार, वका तो हम उपाय किया ना, ना तो हम जानते हैं कि बिना वह बिना नहीं चलते हैं। दया भैया। हाँ, हम धरे हैं। लाओ, हमका दियो एक ठो, ओके बाद तुहार काम कर दियो। हाँ भैया, चला। आओ। खदिया कहाँ? अभी मजा आएगा ना, धरे हैं। खदिया है? हाँ। या है खदिया भैया। ए। हाँ, ले। ओ। अरे वो मिले, लेबे हम। पहले दियो, पहले लेके आओ, नहीं हम जाब ना। अरे नशा तो हइये है, मतलब भरे का। अतने नशा में कुछ नहीं, अतने में काम ना होई पाए। जाई ता फिर हम लावे। रुको जरा, सबर करो। लाया? हाँ, लिया। लो। अब सुनो, खदिया छोड़ लिहा तो पिया बैठ के वही मेड़े पे। हाँ, खाद छोड़ के तबे पिया, नहीं तो लेके खाद फाद सब बाहर आए पारा। चला तू छोड़ा, चले, भैंसी कोयर दे दी तो आई। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं। रुको जरा, सबर करो। कौन आए से मनवा पड़ा है? ए! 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 भाई बता दी जाए, हियाँ परा है। खदिया लेके गवा है, का जनी छोड़िस कि नहीं छोड़िस, जाए देखी तो। चलो। का हो, का हाल चाल ये है? ठीक है भैया, कहो। हाँ। तो ऐसा नशेड़ी आदमी का खाद छोड़े पठाई दिया तू? भाई कहित कि हम छोड़ दिए भाई, आज खदिया उदिया तो नहीं ना आई। खाद वाद से ना आए है, परा है। ना का याका कहबे भाई, खदिया छोड़ के यार जाई देखी तो का परा है। अभी मजा आएगा ना भिड़ू। ए लगे, ए, ए लगे, हट, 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 हट। काम होए चाहे ना होए, नशेड़ी ससुर का ना बुलाओगे।